ए अम्मा, हम तो एक ठो बात ही सुनेन है दुलहिनिया के बारे में। केस बात रे मोटकी? कलिहे दुलहिनिया आई, कहाँ से तुहे खुटिया लाग गा, कवन खबर पाइ गए दुलहिनिया का? अरे अम्मा, हमेशा गलत ही ना समझा करा, अच्छी चीज के बारे में हम जानकारी पाए है। सुने है दुलहिनिया बहुत पढ़े लिखे बा। हाँ हाँ, इनके मम्मी कहत रही कि हमार बिटिया पढ़े बा, लेकिन जरा जाए हमरे अउबे नाय करत केतना पढ़े बा केतना नाय। हे अम्मा, अपने घर में तो पढ़े लिखे बाय नाय, अच्छा भवा अबकी पढ़ी लिखी पतोह पाई गई। अच्छा अम्मा, चली पूछी दुलहिनिया से, बतिया सही हुए कि नाय। चल तू न मोटका, चला पूछी लिया। कहो हे दुलहिन, एक ठो बात पूछी, बताउबू? हाँ पूछा जिज्जी, काहे ना बताउब? ए दुलहिन, सुने हई तू बहुत पढ़े लिखे हयू, केतना तक पढ़े हयू? ए जिज्जी, हमार सपना रहा टीचर बने का, अब वही मारा हम बीटीसी कई लेहे रहन, ओकरे बाद बीएड के फार्म भराइए रहन, तो के हमार शादी होई गए। त मने तोहार आगे पढ़े लिखे के विचार बा? अरे जिज्जी, पढ़े के मिले तो पढ़बे काहे न, लेकिन ससुरारी वसुरारी में के पढ़े के पावत है? ये ऐसन कौनो बात ही नाहीं ना छोटकी दुलहिन, जानत यहाँ हमरे घर में केहू पढ़ा लिखा बाय नाहीं, लेकिन पढ़ा लिखा मनई के बहुत सम्मान करी थी हमरे सब। हाँ, अगर तू पढ़े चाहबू दुलहिन, तो हमरे सबका कौनो एतराज बाय ना, तू पढ़ा, पढ़ी लिख के अपन सपना पूरा करा। सही जिज्जी? हाँ, और का, सही कहत है दुलहिन, सही। हाँ दुलहिन, जब एतनी पढ़ी लिखी है, तो तिनची और कोशिश करके और पढ़ी लिया, कम से कम छोट मोट नौकरी तो लागी जाए। हाँ अम्मा, छोटकी दुलहिन का अगर सरकारी नौकरी लागी जाए, तो यह जान लिया पूरे गांव अपने घर के नाव रोशन होई जाए। दुलहिन तू पढ़ा, हमरी तरफ से तुहे पूरी छूट बा, तुहे काम धंधा कुछ नहीं करे के बा, बस खाली तू मन लगाए पढ़ाई करा और हमरे घर के नाव रोशन करा। सही अम्मा? हाँ, और का, सही कहत है दुलहिन। अच्छा, का कहती है दुलहिन, का पढ़े है? अरे मोटका, अबहीं तो बताए रही थोड़ी देर पहले, भुलाए गयू? अरे अम्मा, जब हम क ख ग घ अ भुलाए गए तो ई याद रहे भला? रह जा, हम मझिले के बेटवा बलाई अपने, उहे अब्बे जान पाए, उ तिनची पढ़े लिखे बा। भैया, ए भैया राम पदारथ, तनी हियाँ आव त। का बा माई? ए भैया, छोटकी दुलहिन बहुत पढ़े लिखे हैं, लेकिन का जानी का बतावत है, हमरे सबके समझाइन में ना आवत बा। तनी तू पूछ के देखा, का का पढ़े हैं। हाँ बतावा, कौनो चीज के कोर्स करे है? नहीं भैया, बीटीसी करे है और बीएड के फार्म डाले तैयारी करत है। अरे अम्मा, तू ना जान पायो, मास्टराइन बने वाली पढ़ाई पढ़त है, मास्टराइन। मने अगर परीक्षा में पास होई गई है, तो मास्टराइन बनी गई है? हाँ माई, अगर पास होई गई ट्रेनिंग में, तो जान लिया मास्टराइन बनी गई है। अरे वाह, तब तो हमरे घर का भाग्य खुली जाए, पूरे गाँव में हमरे सबका वाह वाही होए, केतनी खुशी मिले। पूरे गाँव के मनई हमार तारीफ करिहैं, गाँव नहीं पाही पूरा के मनई बड़ाई करिहैं हमार। अरे बहिनी, अगर हमरे छोटकी पतोह के मास्टरी के नौकरी मिल गए, तब तो पाही पुरवा सब जगह हमार नाव रोशन होई जाए। ए दुलहिन, अब तो कुछ भी होई जाए, लेकिन तुहे ई पढ़ाई पास करे के बा, और पास कइके मास्टराइन बने के बा। लिया अम्मा, कम से कम हमरे सब नाय पढ़ी रहन, तो तहार छोटकी पतोहिया तो पढ़ी लिखी मिली बा। छोटका, अब तू पढ़ा, या पढ़ के आगे बढ़ा, कुछ बना, जानियो। हमरे सबका तुमसे बहुत उम्मीद बा, यह जान लिया। हाँ दीदी, हमार पढ़े लिखे में बहुत मन लागत है। हम तो सोचत रहन कि हम पढ़ लिख के कुछ बनी, लेकिन हमरे बाबू के लगे उतना पैसा नाय रहा, वही के मारा पढ़ाई लिखाई नाय पावत रहे। तबे शादी बियाह कइ दिन, कहिन जा अपने घरे दुआरे, चाहे पढ़ी चाहे ना पढ़ी। नाही दुलहिन, ये सब बात ही नाही ना। अगर तोहार पढ़े की इच्छा बा तो हमरे पूरे फैमिली का फुल सपोर्ट बा, तू पढ़ा। अरे दीदी, जब आप सब जने का विचार बा तो हम जरूर पढ़ब, और पढ़ के जरूर आप सबका नाम रोशन करब। अच्छा तो सब जनी कान खोल के सुन लिया, अपने छोटकी पतोहू का हम टहल करत देखी ना, सब जनी मिलजुल के हाली हाली सारी टहल कर डराऊ। हमार छोटकी पतोह खाली पढ़ाई करे, पढ़ाई करके मास्टराइन बने। अरे अम्मा, तोहरे सब तो एकदम से ठान लिहे है। और का बहिनी, जवन चीज ठान लिया उहे चीज हुअत है, और जवन चीज डराबो उ चीज कभो ना पूरा हुआ। ठीक बा अम्मा, जब तोहरे सब का इहे इच्छा बा तो हम जरूर पढ़ब। अच्छा चला उठा सब जने, चला अपन अपन काम देखा, और समकेरे दुलहिनिया खाना पीना बनाई दे दिया, खाए पी के सोवे। भगवान के बहुत बहुत धन्यवाद बा कि हमें इतना अच्छा परिवार मिला बा। इतनी नीक हमार जेठानी है, इतनी नीक हमार बूढ़ा है, ऐसन परिवार तो नसीब वालन का मिलत है। 4 बजे उठ गए, अब हमरे एक्को समझइन में नाहीं आवत बा, कौनी वारी किचन बा, कौनी वारी बाथरूम बा, कहाँ झाड़ू लगाई, कहाँ बर्तन मांजी। 4 बजे का अलार्म लगाए रहन बहिनी, 4 बजे उठि गए, चली हाली हाली घर के सारा काम कइ डराई। अरे छोटकी दुलहिन, तू हियाँ का करत हयू? अरे दीदी, हम कहेन चली उठि जाई, उठ के बर्तन वर्तन मंजवाई ली। आ जाए हमार बहिनी, यतनी मेहरारू घर में हई, तोहरे मांजे बिना पारा रहे? आय बतावा भला, अबहीं काल्हि आयु नई त नोसर दुलहिन, तूसे बर्तन मंजवाउब हमरे सब? वैसे दुलहिन का तू बर्तन वर्तन मांजे के चक्कर में परी हयू? तुहे बर्तन वर्तन ना मांजे के बा, तू खाली आराम से पढ़ा और पढ़ के कुछ बना। और सबेरे 4 बजे उठा उठा ना करा, आराम से 6-7 बजे सोई के उठा करा। जब तक पूरी नींद लियबू ना, तब तक दिमाग कैसे काम करे? अरे नाही दीदी, आप सब काम करे, हम बैठी रही, हमका अच्छा नाहीं लागत। चली कुछ काम वाम करवा ली, तब वही लागे पढ़ब। ए बहिनी, अगर टहल करे म भिराए जाबू ना, तो पढ़े वढ़े मन ना लागे, एका जान लिहो। तू जा चुपाई मार के सोई जा, अब एक आध घंटा में उठियो, नहाए धोए लिहो, फ्रेश होई जायो, चाय नाश्ता कर लिहो, अब आराम से बैठ के पढ़ियो। जा, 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 सोई जा, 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 जा। अबहीं केहू जागा नाहीं ना, जा। हे भगवान, कौने जनम में हम पुण्य किहे रहन कि एतनी नीक जेठान पायन। का सोचत है दुलहिन, जा अपने कमरा में जा। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। आही रे मोरी मैया, अरे ई का करती है छोटकी दुलहिन? अरे दीदी, झाड़ू लगावत है, हम कहेन लावा तनकी साफ सूफ कइ दी। अब भक्तू बहिनी, तुहू गजब बाटी, जतने तुहे मिनहा करी थी वतने अदबदाए के टहलिया करे आवत ही। अच्छा, ई झाड़ू फाड़ू छोड़ा और जाए के पढ़ाई करा घर में बैठ के आराम से। एका कुल करे ताई हमरे सब हई, एका कुल तुहे करे जरूरत ही नाहीं ना। बस तू जा मन लगाए के पढ़ाई करा और हमरे सबके सपना पूरा करा। अरे दीदी, सारा काम तो तुही सब जनी कइ दिया तू, हमका कुछ कराई ना दिया तू, झाड़ूया तो लगावे दिया कम से कम। कुछ ना, जबले तू कुछ बन ना जाबू तबले तुहे कुछ ना करे बा। जा, जा आराम से पढ़ाई करा बैठ के, जा। काव कही बहिनी, एतनी नीक जेठान तो दुनिया में केहू को मिलबे न करी है, जेतनी नीक नीक जेठान हमें मिली है। बतावा ले, एतना मनई के रहते ये चली है दुआर मुहार बहारे। बतावा ले, हम तो कभो सोचे नाहीं रहन कि एतनी नीक ससुराल हमका मिल जाए। ऐसे बहिनी, हमरे सास ससुर, जेठ जेठान, नंद, सबका इहे ख्वाहिश बा कि हम कुछ बन के देखाई। तो बहिनी, अब हम खूब मेहनत से पढ़ाई करब और कुछ न कुछ जरूर बन के देखाउब। हम जरूर अपने सास ससुर और जेठ जेठान का सपना पूरा करब। अरे तो छोटका, कुछ खाबू पीबू तबे तो सबका सपनवा पूरा करबू। लिया तोहरी ताई गरमा गरम काफी बनाए के लेके आए है, लिया पी लिया, तब मन लगाए के पढ़ा। अरे दीदी, एकै कवन जरूरत रही? काहे ना जरूरत रही? अरे जब अच्छा अच्छा चीज खाबू पीबू तबे न दिमाग लागे पढ़ैया में। खिसिया ना, हमें लिया पकड़ा, मारा दो चार घूंट सर्र सर्र। अच्छा लावा जीजी। हाँ, पी लिया कॉफी, आ खूब मन लगा के पढ़ाई करा। जात है हमरे सब काम कर लिया सब। बतावा ले, एतनी नीक हमार जेठान है कि हमरी ताई टाइम टाइम पर कॉफी, चाय, दूध कुल गरमाए गरमाए पहुँचावा कराथिन। एतनी सुविधा हम ना कुछ कर पाई तब तो जान लिया बेकार है बा। अब तो जरूर हम मेहनत करके पढ़ब और जरूर कुछ बनब। This is the water. अरे दुलहिनिया, अबहिन पढ़तिन है? अना लिया दुलहिन, पहले नाश्ता कर लिया, तब वही लागे आराम से पढ़ा। अरे दीदी, इतना जल्दी काहे नाश्ता ले आयो? अबहिन थोड़ी देर पहले तो काफी पिए रहन है। अच्छा चुप रह तू बहिनी, काफी साफी का जनात है, काफी पिए पेट भरत है भला। लिया पराठा, सब्जी, सलाद कुल खा, तब तो दिमाग लागे, ऐसे थोड़ा ना दिमाग लाग जाए। अरे दीदी, आप सब हमका कुछ करे ना देती, हमरे बिछौना पे लाए लाए खाना पीना सब कुछ लाए दिया थी, हमरे बहुत खिसियाई लागत है। अच्छा चला, बहुत खिसिया ना जानी, अबहीं जबले पढ़त है तबले दिया है, जब पढ़ के पास हो जाबो तब आपन की कूद कूद। अब किताब उताब वहरी धर लिया, पहले खा, तब वही लागे पढ़ा। अच्छा ठीक बा जीजी, लावा लावा फिर खाइन ली। अच्छा जीजी, ई बतावा, आप सब खाइन कि ना? अरे तू खा, हमरा सब जात है खाए, परसे है, आई है, अम्मा खाती है, छोटकी खात बे, हमहू खात है। तू खा, हमरे सब जात ही हुआँ खाई लिए। अच्छा ठीक बा जीजी, हम खाई लिए थे, जा तू खा जा। बतावा भला, इतनी नीक हमें जेठान मिली है कि खाना तक हमरे बिछौना लाए लाए पहुँचाए जात ही। सोचा बहिनी, भाग्यशाली है कि नाय? और केउ जेठान बिछौना खाना लाए के दिया थी ना? बतावा बहिनी, तोहरा सबका जेठानी ऐसे करा थी? स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ला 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 ला। चला बहिनी, आज हमार दीदी उदी सोवत यहाँ दुपहरिया में, यही बगलिया टिबुल चलती बा। चला थई आपन कपड़ा वपड़ा छाँटि लेबै। हमार कपड़ा वपड़ा छाँटा थी हमार दीदी, मरे बड़ी खिसियाई लागत है। अरे दुनिया में काम करो, काम करो, नाम करो, छोटों को प्यार और बड़ों को सलाम करो, बड़ों को सलाम करो। हाँ, दुनिया में काम करो, काम करो, नाम करो। अरे हमरी माई हो, अरे दुलहिनिया, ई तैं काव करत है? अरे अम्मा, कपड़ा छाँटत है आपन। ई बतावा दुलहिन, जब तुहका मिनहा किहे रहन है कि तू एक्को काम ना करियो, बस खाली आराम से बैठ के पढ़ियो, तो तू का करे कपड़ा लत्ता छाँटे आए है हियाँ? कहाँ गए बड़की? मझली कहाँ गए? ओन्हन से ना कह पाई छाँटे का? अरे अम्मा, हमार कपड़ा हुए, हम छाँट लेब अम्मा आपन कपड़ा। अब चली हम आपन कपड़ा छँटाई बड़की जीजी से। अरे तो अपनी नंदिया से छँटाई लिहे होती, उ तो तुहसे छोटी हुए। का करे तू कपड़ा छाँटे आई हू? जा अम्मा, अब नंदी से चली हम आपन कपड़ा छँटाई, तू उल्टे बतलात ही। देखा दुलहिन, हम कह दिहन तुहे कपड़ा ना छाँटे क बा, तो ना छाँटे क बा, छोड़ दे चुपाई मार के, चल के पढ़ाई करा। तू तो मनबू ना, हमें पता बा। जाई पहिले देखी नानी हमार काव करत है। ओहो, हमार बूढ़ा परेशान होई गइन हमरे पाछे। कम से कम हमार कपड़वा तो छाँटाई दिए, कपड़वा ना छाँटाई दिया ती। गोरू बांधे के जूनी होई गए, बहिन कोयर कटबै ना की। ला बलाई ली केहू का, कह दी आवे घैंच दी हाली हाली, हम लगाई दी। सखी लाले ब्लाउज पै लाली सड़िया, हमर पियवा चलावे, हो हमर रजऊ चलावे, डीजल गड़िया हमर पियवा चलावे। हो सखी लाले ब्लाउज पै लाली सड़िया, हमर पियवा चलावे, डीजल गड़िया हमर पियवा चलावे। ओहा मटका, हियाँ तू गौनई गावती है? अब का पठाए है कपड़ा छाँटे का? या का अम्मा? हम केका पठाए है कपड़ा छाँटे का? छोटकी दुलहिनिया का, जा देखा टिकुली बैठी बा एक बाल्टा कपड़ा लइके, एक बाल्टा कपड़ा लइके। जा अम्मा, वैसे हम कही थी कि कुछ करे के रहे हमका बताए दिया कर, लेकिन उ सुनबे नाहीं करते। का जानी कहाँ गई, लबा लबा कपड़ा छाँटे लागी, बतावा। अच्छा मोटका, जवन करे थी ओका छोड़ दिया, दम से जा ओका कपड़ा छाँटा के लइके आवा, ओका कह दिया एक पढ़ाई करे। अरे ठीक बा अम्मा, हम यही लागे जात है। बतावा ले, कपड़ा छाँटे गए हैं हमरे सबके रहते। हटा अम्मा, बगली हुआ, जल्दी बगली हुआ, साइड दिया, नहीं धक्का वक्का लग जाए, गिर जाबो तो कहियो ना। बगल हुआ, जल्दी जाए, हम कपड़ा छाँट के फैलाए दी ओके, और कह दी जाए के पढ़ाए। हाँ हाँ, जल्दी जा मोटका, तोरे सब जनी ना ओके ध्यान ना देते। बतावा ले, एक ठो नोखे में पतोह मिली बा पढ़ी लिखी, तो वहू के सब जनी टहली में हिराए रहा थी। ई नाई की पढ़ाई लिखाई का मौका दी। एक ठो हमार बिटिया बा, उ तो और धूम मरी गया। का जानी का दिन भर करती रहत है मोबाइल लइके। देखी तो कहाँ है माई हमार, उनका और ना कौनो टहली अवगत है। आ जा रे जाए, पंखा चलाए के सोई गए, अबहीं उठत है। आज तो एको रीलिये नाई बनाए। लावा एक आध दो रील बनाई और खटखटा के छोड़ी कि जान वायरल होई जाए। हाँ? टूट गइल पौआ कई पायल हो निरहू, कमरिया कई दिहला घायल हो निरहू, कमरिया कई दिहला घायल हो निरहू। अरे टूट गइल पौआ कई पायल हो निरहू, कमरिया कई दिहला घायल हो निरहू। अरे हे पानमतिया, ई का करत है रे? हाँ? कहाँ रे माई, कुछ तो नाहीं करत है। भतार काटव नहीं के, हथवा पछवा काहे लुकवाइ लियो? का वाल है रे? मोबाइल है ना? नहीं अम्मा, जब से मोबाइल पाए है ना, तब से तू बर्बाद होइ जाती है। अब तोहार मोबाइल हमें छोड़ के धराइन का परी जाए। हाँ, तो पढ़े लिखे के मन कहत ना, कम से कम तोहार भौजाई पढ़ी लिखी आई बाटे, ओका तो पढ़े लिखे के मौका दिया करा। हैं? बता, उ कपड़ा छाँटत बा टेबुल पर जाए के, आ तू हियाँ मोबाइल चलावती है, ओकर कपड़ा नाहीं छाँट पाई हूँ? अरे अम्मा, भौजी हमसे एक्का नाहीं कहबा तो नाहीं कि कपड़ा छाँटे के बाय। जा जल्दी भाग के टेबुल पर जा, जा कपड़ा ओकर छाँट के फैलुआ, जल्दी जा। ठीक बा माई, जात है। हरामजादा नहीं के, 24 घंटा मोबाइल लइके बिजी रही है। हमरे ससुराल के जितना मनई है, सब हमरे पढ़ाई पे इतना ध्यान दे दिए हैं कि हम का बताई। हमका एक्को कामे नाहीं करे दिए थे केहू। सब इहे कहत हिन, "खाली तू पढ़ाई करा, खाली तू पढ़ाई करा।" तब हमरो तो फर्ज बनत है कि खूब जम के पढ़ाई करी और जरूर अपने खानदान का नाम रोशन करी। अब हम एक्को कसर बाकी न लगाउब, जबले हम सक्सेस न होइ जाब, तबले जी जान लगाए के पढ़ब। देखा हमार छोटकी केतना मन लगाए के पढ़त बिया। छोटका, ए छोटका! का बा जीजी? अरे ए छोटका, इहे जान लिया कि तोहार लगन देख के हमार जीव एकदम गदगद होइ गवा बा। एक मारा देखा तोहरी ताई पराठा, सब्जी, चटनी, सलाद कुल बना के लइके आए है, ये खाई लिया तो पढ़ा। अरे दीदी, अबहीं भूख नाहीं लागी बा, अबे बाद में खाई लिया। अरे जब खाबू पीबू ना, पेटवा में कुछ रहबे ना करे, त पढ़ाई में मन लागे भला? अच्छा ठीक बा दीदी, यही धई दिया, हम खाई लेबे। धई के वई के हम ना जाबे, तोहर कौनो भरोसा नाहीं ना, तू खा कि ना खा। मुँह खोला, हम खवावत हई, और तू मन लगाए के पढ़ा। अरे दीदी, रहे दिया, हम खाई लेबे। जेतना कहत हई ओतना सुना, तू चुपाई मार के पढ़ा, हम खवावत ही नाहीं हई। खूब मन लगाए के पढ़ लिया, तौने परीक्षा में सबसे ज्यादा नंबर आवे, कहूँ एक्को अक्षर यहर वहर हुए ना पावे। हाँ, हाँ दीदी, कोशिश तो इहे करत हई। कोशिश नाहीं, तू मुँह खोला, हम खाना खवाई, तू पढ़ा, पढ़ा आराम से। आ करा, आ करा, आ करा, मुँह खोला। हाँ, ऐसे मुँह खोल दिया, खावा करा और पढ़ा करा, हम खवावत हई तुमका। ए बड़की, खबवा तो लइके चली आए, पनिया काहे ना लइके आए? हने ले पनिया। ऐसे झूरे झार खवावत यहाँ, अबे हमरे पतोहिया गटइया मटक जाई त। देखत है बहिनी, पढ़ी लिखी पतोहू तय, बूढ़ा आपन जीव जहान लगाए दिहे हैं। का बताई बहिनी, हमारा माई दादा हमरे पढ़ाई ताई बहुत कोशिश की थी, लेकिन हमरी जाति हम नाहीं पढ़ी पाए। पढ़े तो हम रोजे जात रहन बहिनी, लेकिन मास्टर जी के डर के मारा वही अरहरिया में लुकाए के बैठी रहत रहन रोजे झोरवा लइके। सबेरे जाई, आ दिन भर वही खेते में बैठी रही, आ जब दोपहर हुए तो खाना वाना खाए के और आराम से सोए जाई। और जब संझा छुट्टी हुए 4 बजे तो बस्ता लइके चली आवत रहन। का करी बहिनी, जात रहन स्कूल में, गुरुजी बहुत मारत रहे, तबे ना पढ़न लिखन हम। आज हमहू पढ़े लिखे होई तब हमरा भी ऐसे इज्जत हुआ। अरे मटका, बिना कष्ट उठाए नाय ज्ञान बुद्धि मिलत। चला कौनो बात ही नाय ना अम्मा, हम नाय पढ़न नाही सही, कम से कम हमार देवरानिया तो पढ़ी लिखी बा, अब इहे सबके सपना पूरा करे। का छोटका? हाँ जीजी, काहे ना सपना पूरा करब? अच्छा जीजी, अब हम खा लिहन, अब खाब ना। अब तोहे सब जा, अब हम मन लगाए के पढ़ाई करी, काहे से बिहान सबेरे हमार पेपर बा। का कही दुलहिन, बिहान तोहार पेपर हुए? हाँ जीजी, बिहान हमार पेपर हुए। अरे छोटका, तब तो तू एकदम मन लगाए के पढ़ा, तुहे केहू डिस्टर्ब करे आए ना हिया। हाँ, खाली समय समय पे चाय नाश्ता खाना लाई लाई हम दिया करब, तू पढ़ा खूब मन लगाए। हाँ हाँ, चला मटका, चला, चला ओका पढ़े दिया आराम से, चला अपन काम करा। कि हरे राम देउरनिया का खूब पढ़ाउब, बनाउब मस्टराइन रे हारी। गौआ भर मा चरचा होइहै, और रुपया पैसा खर्चा होइहै। घरे घरे लड्डू बटवाउब ना। कि हे हो बहिनी बहुत ही सुख हम पाउब, बनाउब मस्टराइन रे हारी। चली जल्दी जल्दी पढ़ ली, सबेरे ही हमार पेपर बा, तौने खूब बढ़िया नंबर आवे। का जानी कहाँ गई हमरे अम्मा, जात हई पेपर दिए, तिनची आशीर्वाद ले ली तो बढ़िया रहा। अम्मा, ए अम्मा! का बा दुलहिन? जात हई पेपर दिए अम्मा, तो बढ़िया आशीर्वाद दिया जौने हम पास होइ जाई। दूधव नहा पूतव फला, भगवान करे सबले बढ़िया नंबर तू पावा दुलहिन। अरे जीजी, आपो आई गई, आवा आपो का आशीर्वादवा लइ ली। अरे दुलहिन रह जा, आशीर्वादवा बाद में लिहो, रुकी रहा तिनची तो बताई। अरे जीजी जल्दी आवा ना, लेट होइ जाए। अरे बस दुलहिन आइ गयन। आज परीक्षा दिए जाती है छोटका, भगवान का नाम लइके जा। रुकी रहा, भगवान का मनाए दनाए दी, जौने खूब अच्छा नंबर से पास हुआ। ओम जय काली माई, प्रभु जय हो डेहवा बाबा। देवरानी के हमरे परीक्षा खूब ही सफल किहा। ओम जय करिया बाबा, जय छिटकहवा बाबा, बोला जय कोहड़ौना बाबा। जय काली माई, मैया जय काली माई, आपन किरपा बनायु, आपन किरपा बनायु, दया दृष्टि किहियु। ओम जय काली माई, जय कोहराना बाबा, जय काली माई, जय छिटका बाबा, जय बरम बाबा, जय करिया बाबा, जय बिसुन बाबा, जय गहनाग बाबा। हमार देवरान जात बा पेपर दिए, सबसे ज्यादा नंबर देवाया। अब होइगा जिज्जी, अब जाई, नाहीं लेट होइ जाए, पेपरवा न दिए पाउब, तो नंबरवा कहाँ से आए? चला गाड़िया बैठा, जल्दी लेके चली। हाँ देवर जी, आराम से लेके जाए हमरे देवरानी का। हाँ, बढ़िया पेपर देवाया। ए अम्मा, आज छोटकी गई बाटे पेपर दिए, आज काम धंधा सब बंद करा। आ चला सब जनी बैठ के विष्णु भगवान का मनावा जाए, तौने खूब बढ़िया नंबर से पास होए। हाँ रे मोटकी, सही कहत है, जल्दी जा गइया गोबर लइके आओ, लीप दुआरवा। अब हम जात है फूल तोरी लाउब। दखिनाही रे, जा तो एक ठू केरा के पेड़ उखाड़ी ला, जा खोदी ला पिछुआरवा से। अरे बिटिया बहिन ना नाची लिया, तहार भौजी जब पास होइ गई है तब नाचियो। चला जल्दी जल्दी काम करावा। हे विष्णु भगवान, हमार देवरानी गई बा पेपर दिए, अब ऐसन कृपा बनाया कि वाकई 100 में 100 नंबर आवे, कम नंबर यहर वहर ना किहा भगवान। बाकी दान दक्षिणा जवन लिए खोए हमरे सब हियां से दई दिया था ये आपका। श्रीमन नारायण नारायण हरि हरि, भजमन नारायण नारायण हरि हरि, बोलो नारायण नारायण हरि हरि, भजमन नारायण नारायण हरि हरि। नाही मेहनत से पढ़बू तो हम का करी? अरे ई का कहत है कलुआ? एतनी मेहनत से तो हमार देवरनिया पढ़ाती रही है। जब पढ़ाती रही तब काहे चिंता किहे है? मेहनत किहे है तो फल जरूर भगवान देइहैं। हे विष्णु भगवान, हे लक्ष्मी मैया, हे दुर्गा माई, हे बजरंग बली, सब जने कृपा बनाए रहा, हमार देवरनिया पास जरूर होई जाए। अरे बड़की अम्मा, लावा प्रसादा, प्रसादा बांटा, ज्यादा मनावा दनावा ना। भगवान का जवन करे बा, वह नीके करिहैं। कवन प्रसाद रे कलुआ? जब तोहार चाची पास होई जइहैं, तब प्रसाद खाया। का रे मोटकी, ई तो संझा होए वाली बाटे, अबहीं पेपरवा दई के ना आई छोटकी अम्मा, अउतिन हुए खुशखबरी लइके। वाह, देखा, आइन गए। अरे आओ छोटकी, आओ, ई बताओ पेपरवा बढ़िया भा कि ना? अरे दीदी, अबहीं हमरे बहुत जोर थका लाग बाटे, अब थोड़ी देर में बताउब। तू मोटका पहुँचते भर में टोका टाकी शुरू कर दू। जा दुलहिन जा, आराम कर लिया, तब बतायो अच्छे से। ए बहिनी, हमरे चैन नाई ना, जात है यही लागे पूछब। चैन तो हमरे नाई ना, हमहू जात है। अब भागा बहिनी, जब सब जनी जाती है, हमहू जात है। अरे राम हो, जाई हमहू देखी भौजी हमार पास होइ गई कि ना। सब जनी तो चली गई चाचा, चला अब अपने दोनों जने भजन गाई। सारे नहीं के भजन ना गावा, जाए पढ़ाई करा। देखा तहा तोहार चाची पढ़े लिखे हैं, उनका कितना आदर हुआ तब। सही कहा चाचा, अब मम्मी चाची के एक्को काम नाई करे देती, यहाँ तक कि खाना अपने हाथे से खवावा थी। हमहू पढ़ी लिख ली तो हमरा खूब सेवा हुए। और का, पढ़ लिख लिया बा, अफसर बन जावा, बड़े घरे बियाह होइ जाए, बढ़िया ठाट बाट से जिंदगी कटे, हमरे सबकी खान मजूरी इतना करबा। अरे चाचा बस करा, हम तहार बतकही ना सुनब, हम जात हई पढ़े। ए का भा छोटकी, पेपरवा बढ़िया से लिखे है कि नाय? 100 में 100 नंबर तो आइन होए ना? कुछ बोलती काहे ना दुलहिन, काहे तनी उदास ही है? अरे अम्मा का बताई, पढ़े तो रहन बहुत, लेकिन का जानी कैसे जौन जौन पढ़े रहन तौन अउबे नाय किहिस, हमार नंबरवा कम होइगा। अरे मोरी मैया रे, अरे ई का बात है छोटका? अरे दादा रे, हमरा तो हार्ट अटैक आ जाए। अरे मैया रे, ई का कह दियो? अरे जीजी, ज्यादा टेंशन ना लिया, खाली एक नंबर कम बा, एक नंबर पाए गए होई तब जान ले निकल गए रहे। अरे तो एक नंबर ले आई होती। अरे मोटका, जौन नंबरवा दिए थे उनके बस में रहा था कि इनके बस में रहे? अच्छा ई बतावा दुलहिन, अब कुछ ना हो सकत, अब फेल हो गई तू? नहीं अम्मा, फेल ना भई है, एक नंबर कम ना भा होत तो हमार नौकरी तुरंत लाग जात है। अरे मोरी माई हो, अब कौनो जुगाड़ ना है ना दुलहिन? जुगाड़ तो बा अम्मा, लेकिन बहुत पैसा लागे। अरे दुलहिन, केतना पैसा लागे तू हमका बतावा, हम चाहे जैसे जुगाड़ करब, लेकिन जुगाड़ करब। अरे छोटका, तू टेंशन ना लिया, केतना लागत बा बतावा तो। अरे भौजी, बतावा केतनी रुपया लागत बा, अब्बे हम अपने ससुरारी फोन कइके मंगाई ली। अरे बहिनी, थोर थार ना, 6-7 लाख रुपया लागे। अरे हमारी माई हो, अरे बापा रे, 6-7 लाख रुपया। अरे भौजी, इतनी इतनी रुपया लागत बा, कहाँ से आए इतनी रुपया? अरे देवर जी, तू टेंशन ना लिया, हम आपन सारा गहना बेच के अपने देवरान का नौकरी लगवा। अरे जीजी, जब तू इतना करत है तो हम नाहीं कह सकित, हमरा गहना लाई जा बेच डरावा, लेकिन छोटका के नौकरी लागे के चाही। ए भौजी, हम अपने ससुरारी से मंगावत है 1.5 लाख रुपया, 1.5 लाख हमरे तरफ से। अरे जब हमार पूरा परिवार साथ दियत बा हमरे छोटकी का, तो हम तो सास होई। लाई जा भैया, हमार कुल गहना बेची डारा, हमरे बुढ़िया के बेची डारा, कुल धरे है शिव जी के, और लगवाओ हमरे छोटकी पतोह के नौकरी। जहिया ई मास्टराइन बने, वही दिन हम पूरे गांव में डुग्गी पिटवाउब, ढोल बजवाउब, नाचब गाउब, लड्डू बंटवाउब। अरे अम्मा, पहले लाग जाए दिया। लिया देवर जी, हमार, अम्मा का, मझिला का, सबका गहना बा, ले जा एका बेच के रुपया लेके आवा जल्दी। अरे जीजी, एतना तू सब हमरी ताई करत है, ये एहसान कैसे हम चुकाउब? अरे कवन एहसान बहिनी, नौकरिया पाए जाबू तो वैसे बढ़िया बढ़िया गहना गढ़ाई लिया। हाँ हाँ जीजी, उ तो हइये बा। पुरान पुरान डिजाइन का गहना रहा, अब नए नए डिजाइन का पहिरे के मिले। ए भौजी, गहनवा बेचब खाली 4 लाख मिला बा, अबहीं 2 लाख कम बा। अबहीं 2 लाख कम बा? ए भैया, 2 लाख रुपया अबहीं कम बा, तो एक काम करा, जा डड़वा पर का 1 बीघा गिरव धई दिया और ले जा कुल पैसा जमा करा, हमरे पतोह को नौकरी लागे। अच्छा ठीक बा माई। और का, गिरव धई के नौकरिया लाग जाए, जब नौकरिया लाग जाए, पैसा मिले लागे तो छड़ाई लिया जाए। हाँ और का, 80-90 हजार रुपया उबे करे महीनवा का, छड़ाई लिया जाए एक दुइ महीना में। जा देवर जी, जा जल्दी, जा देवर जी, जल्दी जा। चलो बहिनी, अपन अपन काम करा, तबे खुशखबरी आवे तो सब जनी खाली रहे। ओहो अम्मा, बड़ी देर होइगा छोटकऊ गए, अबहीं लौटे नाय। लौट के अउते किंची हाल खबर कुछ मिलत, दिल मा राहत ही हुआती। वह तो हमहू सोचत हई दुलहिन, का जानी काव भा, का जानी काव नाय भा, जमा कराइन पैसवा कि नाय जमा कराइन। आय जाता तो किंची कन्फर्म होई जात। सबेरहिन का गवा हुए, अबले आय जाए का रहा। यही हमरे सबका जीव लटका बाटे, जल्दी अउतो नाय है, हाँ, नाही तो। और तब और अम्मा टहलियो करे में नाय जीव लागत बा। सोचत हई हाल चाल कुछ मिल जात तब वही लागे मन लगाए के कमवा करीत। नाही अब घबरा ना ज्यादा, अउते होए भैया। ये आइन गए देवर जी। अरे का भा भैया, जमा कराए दिहा पैसवा? हाँ माई, पैसा वैसा सब जमा कराए दे है, बस दुइये-तीन दिन में पता चल जाए। पता का चल जाए भैया, अब तो नौकरिया पक्की बा समझा। एतना देहे लेहे है सब जने, तब न भला नौकरी लागे। हाँ भौजी, उ तो बतिया ठीक है बा, लेकिन अबहीं 2-3 दिन तक इंतजार करइन का पड़े। अच्छा चला भैया, जैसे देखा देखा साल भर बीत गा, वैसे 2-4 दिन और सही। अच्छा चला, अब खबर पाई गई सब जनी, चला अपन अपन टहल करा। तनिका चटनी के हो करनवा, झट रिसियाने सजनवा नाय, झट रिसियाने सजनवा नाय, झट रिसियाने सजनवा नाय। तनिका चटनी के हो करनवा, झट रिसियाने सजनवा नाय। बनवारी पाड़े, ए बनवारी पाड़े। कहाँ से आवत है भैया? वो है ना, गए कामे पे। ई बतावा, इहे बनवारी पाड़े घर हुआ है? हाँ, हाँ भैया, इहे हुआ बनवारी पाड़े घर। हम उनका मेहरारू हुई। अरे घर में केहू मास्टरई पेपर देहे रहा? हाँ, हाँ भैया, हमार देवरानिया तो देहे रही। अच्छा, अच्छा सुना, हम पोस्टमैन होई और तोहरे देवरान का नौकरी लाग गए बा, यही में ज्वाइनिंग लेटर आए बा। अरे भैया, का कहे, फिर से कहा था? अरे हम फिर से काव कही, लिया कागजवा देख लिया। ठीक बा, हम चलत हई। अरे ए छोटकी, मझिली, अरे ए अम्मा, बिट्टी हो, अरे जल्दी आवा, जल्दी सब जनी। अरे जीजी, का होइगा? का अरे मोटकी पगलवन खान चिल्लाती रहे? अरे अम्मा, अब्बा तू सुनी लेबू, तूहू पगलाई जाबू। अरे भौजी, ऐसन का होई गवा? काहे ना खुल के बतौतिउ? ए बिट्टी, छोटकी के नौकरी लाग गए, छोटकी मास्टराइन बनी गए। अरे मोटकी, सही कहत है रे। ओए अम्मा, सही कहत है। अबहीं पोस्टमैन आए रहे ज्वाइनिंग लेटर लइके। ले ले छोटकी, पढ़ के देख तो, फुरे नौकरिया लाग गए तुअरी। हमरा तो विश्वास ही नाहीं हुअत बाय। अरे हाँ दीदी, आप सबके दुआ और आशीर्वाद से सही हमार नौकरिया लाग गए। अरे वाह छोटकी, तई तो हमरे पूरे घर के नाव रोशन कई देहे। हाँ छोटकी दुलहिन, आज तू हमार सपना पूरा कई दिहु। ए अम्मा, अब तब अपना घर पक्का का बनी जाए, बिहाने कुल घर ढकिया ले दिया। आई नाही तो बिहाने थोड़ा पैसा मिल जाए, चली बिहाने ढकेल दी घरा। हफ्ता 10 दिन के बाद ढकेलइन का बाटे, हफ्ता 10 दिन के बाद गिराई दिया जाए घर वर, नवा नवा घर बनवावा जाए पक्का के पाँच तल्ला। अरे अम्मा, घर वर बनवाए बाद में आवा तिनची नाच लिया जाए, छोटकी के नौकरी लागी बा। ए हाँ रे मोटकी, आज तो हमरे कंतरा वाला नाय होत बा, आज तो हमहू नाचब। आज हमार छोटकी पतोह नौकरी पाए बा, मास्टराइन बन गई। देखा हमरे बिट्टी का, जब नौकरी नाय पाए रही छोटकी तो बहुत नाचत रही कूद कूद, अब नौकरी पाए गए तब काहे ना नाचतू बरानू? मोरे अंगना मा आई बहार, नाचा सब मिली जुली के। ओ आज अंगने मा आई बहार, नाचा सब मिली जुली के। हो नाचा सब मिली जुली के, हो नाचा सब मिली जुली के। मोरे अंगना नाचा सब मिली जुली के। धुक तुड़ुक धुक धुक तुड़ुक धुक धुक तुड़ुक धिता ना ना, धुक तुड़ुक धिक धिक तुड़ुक धिक धिक तुड़ुक धिता ना ना। हे अम्मा, लगावा ठुमका। अरे लगावत तो हई रे बड़की। अरे तो अम्मा, कुछ गउबो वउबो करबू कि ऐसे झूरा झार नचबै करबू? मोरी पतली कमर मा है जादू, मोरी पतली कमर मा जादू बा, हमरी आँखी मा, मोरे अंग अंग मा है जादू। अरे अम्मा वाह, कमाल कइ दिउ। मोरी पतली कमर मा है जादू, मोरी तिरछी नजर मा है जादू। अरे वाह बूढ़ा, बुढ़ौती में जोश बा, जवानी में कवन हाल रहा होए दादा। अरे दखिनाही, बूढ़ा तो अपने सबले तेजी हई। ए भौजी, खाली नचइन में ध्यान न लगावा, लड्डुइया न बटबू गौवा में। चला मंगावा लड्डुइया, चला बाँट आई घरे घरे। हाँ बहिनी, लड्डुइया तो बटबै करब। आखिर हमार देवरान मास्टराइन बनी बा, पूरे गाँव में लड्डू बाँटब, घूम घूम घरे घरे लड्डू बाँटब, एक्को घर बाकी न लगाउब। और का, गौवा वाले तो जाने कि अनारकली पतोहिया नौकरी पाए बे। हाँ अम्मा, सही कहतिया। चला अम्मा, पहिले गाँव में लड्डू बँटवाए आवा जाए, तब वही लागे संझक मंगावा जाए डीजे, डीजे बजाए के खूब जम के डांस होए। हाँ जीजी, सही कहियो। भौजी, फोन कइ दिया, भैया लड्डुइया लेहे आवे। आ चला बाँट आई अपने सब। हाँ, हाँ, चला बहिनी, चला, चला पहिले गाँव भर में खुशहाली बाँटी, तब संझक डांस होए। कहत हऊ बहिनी, मास्टराइन के नौकरी का पाइ गइन, हमरे घरे वाले एकदम फूला नाय समात हैं। बहुत खुश हैं बहिनी, बहुत। लेकिन ई बात तो सच बा बहिनी, अगर हमरे घरे वाले सपोर्ट ना करे होते हमार, तो हमें नौकरी ना मिले के रही। कौनो बात नाहीं ना बहिनी, कम से कम मिली तो, चाहे जैसे मिली। सुनत हई हमरे बहिनिया के नौकरी लाग गई बा। चली हमहू तनी सिफारिश उफारिश करी, कुछ रुपया पैसा जौने हमहू के मिले। पहले तो काहे काम का नाई रही, जब आवत रही हमरे घरे हमहिन से खर्चा करावत रही। यही के मारे जल्दी एकरे घरे जात नाई रहन। जाई तबो हमार 1000-1200 खर्चा हुए, लेकिन अब तो अउबे करब बराबर, अब तो माल पानी मिलबे करी। अरे दीदी, तुहरे नौकरी लाग गए, जान लिया हम बहुत खुश हई। अरे भैया, खुश तो हमरे घरे वाले हैं। अरे दीदी, तोरे घर वाले खुश काहे ना होइहैं? जानत ना है कि अब सैलरी मिले, रुपया आवत ब्याय। अरे नहीं भैया, ई नौकरी के ताई ना हमरे घरे वाले बहुत मेहनत किहे हैं। सच तो ई बा भैया कि अगर हमरे घरे वाले ना सपोर्ट करे होते तो आज हमरे लगे नौकरी ना रहत। या जा बहिनी, ई कुल देखावटी हुआ है। देखावटी का हुआ भैया? बतावा, हमरे नौकरी के ताई हमार बूढ़ा अपन जेवर बेच दिही, हमार जेठान बेच दिहिन, हमार बड़की जेठान बेच दिहिन, मझिलकी जेठान बेच दिहिन, हमार नंद अपने ससुरे से कर्जा लइ लिहिस, हियाँ तक कि हमरे जेठ 1 बीघा खेत गिरहु धइ दिहिन। जे रही सब जने जुहाई जुगताई के ना पैसा जमा करे होते तो थोड़ो हमार नौकरिया लागत। अरे बहिनी, तो समझत ही ना है, लालच मा कुल काम करे हैं इनके सब, लालच मा। जानत हइये है कि चाहे खेत बेच दियब, चाहे जेवर बेच दियब, कुछ बेच दियब, ओसे मतलब नाहीं ना। जब तुहर नौकरिया लागी जाए, तब उनके सब छोड़ाई नहीं है पैसा मांगी मांगी। यही के ताई मदद करे हैं, बाकी कुछ ना है बहिनी। भला देवरान जेठान केहू के हुआ थी, सास केहू के हुआ थी। जानत है भैया, हम तो जिंदगी में कहियो सोचे ना रहन कि हमरे ससुराली वाले इतना नीक मनई मिल जइहैं। हमार पढ़ाई रुकी गई रही, फिर से हमार पढ़ाई चालू करवाइन हमार बुढ़ऊ। हमार बड़कऊ लइगे फार्म भरवाइन और एडमिशन करवाइन, फीस जमा किहिन। जानत है भैया, पढ़ाई की ताई हमरे पूरे घरे वाले हमका एक काम ना करे दियत रहे। हमार पेपर ना होई गवा है, तबले हमार जेठान अपने हाथे से हमें खाना खवावती रही। छोटकी देवरान हरदम चाय कॉफी लइके पहुंची रहे बने बने। कपड़ा नहाए के धई दी, हमार नंदी छांटती रही, जाने। तना केहू ससुराल वाले करिहैं ना। बतावा, हम सोचे ना रहन कि हम बीएड पढ़ पाउब, कि हमरे ससुराली वाले हमें बीएड कराई, तब हमार नौकरी लागी है। का रे बहिनी, भुलाई गए? हमरे घर त इंटर पास कई के आए रहे, हमरे सब त इंटर पढ़ाए है तही का। हाँ भैया, पढ़ाए है, जानत हई। इनके सब तीन चिप कई दिन त तुहें बहुत जनात बा, और इतना दिन हमरे घरे रहिउ, पढ़िउ लिखिउ, इतना तो खर्चा किहन, पढ़ाएन लिखाएन, तो हमरे सब कुछ ना भयन। अरे भैया, किहे तो हइये है, पढ़ाई लिखाई तो हइये है, का हम कहत हई, नहीं किहे है। इसे एक बात कही बहिनी, पढ़ी त चाहे जितना लेहे हो, चाहे मास्टराइन बन गए हो, चाहे कलेक्टराइन बन गए हो, लेकिन तोरे अकिल नाई ना एक पैसा कर। ई का कहत है भैया? सही कहत हई, गलत थोड़ा कहत हई। अच्छा, ई बताओ बहिनी, तो पगलाई गए है, तोरे समझ में ना आवत बा कुछ? तो कहत हई सरकारी नौकरी पाए है, अब दन धे होई जाए अलगे, कुल घरे आपन आपन खर्चा दिया, तू आपन दिया खा। अरे भैया, ई काव कहत हा? हमरी ताई हमरे घरे वाले काव काव नाई कइ डराइन, अब हम चली अलगे होई जाई? और काव करबू? अगर अलगे ना होबू ना, तो एक दिन तू मुड़े फात धइ के रहबू। नहीं भैया, हम अपने परिवार के साथे गद्दारी ना करब, हम अक्का में रहबै, अलगे ना होबै। जा पगलाओ, काहे ना अलगे होबू? अगर अलगे ना होबू ना तो बिलाए जाबू बिलाए, इनके सबका देखत देखत। अब देखत यहाँ अबहीं तोहरे लड़िका न बच्चा, कौनो खर्चा बा तोहरे? और तोहरे जेठानिन के चार चार लड़िका यहाँ एक एक जनी के। अगर एकमा रहबू तो उन्हन के पढ़ाई लिखाई कुल खर्चा तुहें देखे के पड़ी, ऊपर से घरहू के जवन खर्चा, खेती बाड़ी के जवन खर्चा रहे, उहो तुहें देखे के पड़ी। और तब के जानती है बहिनी, 2-4 साल में उनके सबके गेदहरे बियाह करे लायक हो जइहैं। सारी कमइया तोहार उनके सबके बियाहे वाहे में लागी जाए। तोहार कुल रुपया लूटि लइहैं, सब खर्चा करवाए दिहैं, तू काहे में ना रहि जाबू। फुरै भैया। और का बहिनी, एक मारत कहा था, ये बहिन से दिमाग लगाइ लिया। हाँ भैया, सही कहत हा। अगर हम अलगे ना हुअब तो हमार कुल रुपया इनही सब खर्चा करवाए देइहैं। हमार बहिनिया लाइन पे जाती बा, अगर अपने घरे वाले से अलगे होइ जाए ना, तो हमहू हर महीना 10-20 हजार मांग लिया करब। अच्छा दीदी, अब हम चलत हई। अरे भैया, इतना जल्दी काहे चला जाता है? रुका। नहीं बहिनी, फिर कहियो आउब तो रुकब, लेकिन हम जौन कहे हई ना, हमरे बतिया ख्याल किहू। ए बहिनी, हमार भैया सही कहत बा, अगर एकमा रहब ना तो हम बिलाए जाब, बिलाए, कुल पैसवा हमार खर्चा होइ जाए। अगर अलगे होइ जाब ना, तब जान लिया हम बहुत पैसा बटुअर लेब, मनई बन जाब मनई। अब तो हम वैसे करब जैसे हमार भैया कह के गा बा। छोटका, ए छोटका। का बाय? अरे छोटका, काहे इतना गुस्साए के बोलती है बहिनी? हम ही कहत हई ना, आज हमार मूड़ बहुत जोर पिरात बा बहिनी, आज हमार कुछ करे के हिम्मत ही नाय कहत बा। अबहीं तोहार नौकरिया लागल 2-4 दिन बाटे, 2-4 दिन के छुट्टी बा, तो चल तू खनवा बनाई लिया तू आज। ले नैहरे चली गई हई, हमार मूड़ बहुत जोर पिरात बा बहिनी, आज बनाई दिया तू खबवा, कौनो खान बिहान से हम बनाउब। तो 2-4 दिन में चली जाबू नौकरी पे, तब तो हमरे सबका करइन का बा। बतावा, तुमका हम नौकरानी देखात हई का? चली हम खाना बनाई। ए छोटका, ई का कहती यहाँ? सही कहत हई, हम खाना वाना बनावे ना जाब। और ज्यादा तोहका कष्ट हुए खाना बनावे में, तो हो जाए अलगे। हमार हिस्सा खाना ना बना, हम बनाई के खाई लिए। अरे हमारी माई हो, ई का कहती है छोटका? जवन सुनत यहाँ उहे कहत हई। अरे ए अम्मा, अम्मा हो, अरे हियाँ आवा जल्दी। अरे का बा रे बड़की? ए अम्मा, छोटका से कहन कि बहिनी आज चला खाना बनाई लिया, हमार मूड़ पिरात बा, तो कहत यहाँ हमका अलगे कइ दिया, हम अलगे रहबै, तोहरे सबके साथे ना रहब। बड़की भौजी, तुहू मन पे ले आवत हो, छोटकी भौजी मजाक करती रही होइहैं। ए, तू हमार सढ़ुआइन ना हुआ जौन तोहरे सब जनी सब मजाक करबै, जानियो? हम सीरियसली कहत हई, हमें अलगे कइ दिया, हमें तोहरे सबके साथे रहइन का नाई ना। अरे हमारी माई हो, ई दसा देखा। देखी अम्मा, कहत रहन कि नाई तुमसे? अरे राम हो, अपने ससुरारी से हम कर्जा लाई ले है इनकी नौकरी के ताई, अब ओका कैसे भरबै? ई बतावा छोटका, आपन कुल जर जेवर बेच के हमरे सब तोहार नौकरी लगवायन, अब तू नौकरी पाए गयू त कहत यहाँ हम अलगे रहबै? और का हुआँ चलबे, तोहरे सबके लड़कन बच्चन के खर्चा संभारब हम? जर जेवर बेचे है तोहरे सबका फर्ज रहा, छोट मोट रहन कइ दिहू तो बहुत बड़ा एहसान नाई कइ दिहू, जानियो? अरे मोरी मैया हो, अरे अम्मा, हमार त मुड़वा पिरात रहा, लागत बा अब हमरे हार्ट अटैक होइ जाए, जल्दी हमें जिला अस्पताल में लाई चला। अरे मोटका, तुमसे पहले हमरे हार्ट अटैक आई जाए। का भा रे माई, ई सब का हुअत बा? ए भैया, तोहार मेहरी कहत यहाँ अब हम नौकरी पाई गए न, अलगे रहब, तोहरे सबके साथे ना रहब। का कहत है देवर जी, अलगे रहबा कि एकमा? वैसे भौजी, हमार विचार तो एक्के में रहे के बा, लेकिन जब हमार मेहररुआ ना रहे एकमा, तो हमहिन कैसे रहब? अरे, तू अपनी मेहरी समझाए नाहीं सकता? हमरे कुली घरे काव काव किहन भुलाए गया दूनो जने। काव किहे हायो काव? मारी कह दे हई, कह दे, तीन चिप कह दे तो डंका पीटती है। मोरी माई हो, अब का होए अम्मा? ए काव, ऐसे थोड़ा हम मान जाब। बिहाने हम प्रधान का बलवाई थी। हाँ, हाँ, जा, चाहे प्रधान का बलाई लिहू, चाहे प्रधानमंत्री के बलाई लिहू, केहू से डराई थी नाहीं हम। देखा, चाहे प्रधान अइहैं, चाहे एसडीएम अइहैं, हमसे ना मतलब बा। चाहे जे चाहे जवन कहे, लेकिन अगर तू एक्को जबान कहे कि हम एकमा रहब, तो जान लिया तोहार कुल बार उखाड़ डराउब, हमें का बताइ दिया थई। एक्कै जबान कहे, हम अलगे रहब तब अलगे रहब। ठीक बा मालकिन, जवन तू कहबू उहे बताना हम करब। हाँ जी, हमरे पूरे परिवार के ऊपर अन्याय भा बा। अब एकर फैसला आज आपै करें। हाँ, हाँ, ठीक बा माता जी, पहिले पूरा मामलावा त हमका बतावा, बात ई काउ बा? बात इहे बा प्रधान जी कि हमार जौन छोटकी पतोह बाटे, इनका पढ़ावे के ताईं हम आपन गहना बेच दिहन, अपने बड़की पतोह के गहना बेच दिहन, अपने मझली की पतोह के गहना बेच दिहन, हियाँ तक कि आपन 1 बीघा खेतौ गिरहव धइ दिहन। पूरा रुपया खर्च कइके हम इनका पढ़ायन, इनका नौकरी देवायन। अब ये नौकरी पाइ गई त कहत ये हम एकमा ना रहब, अलगे रहब। ई भाई सरासर गलत बात हुए। कहो बच्चा, ऐसे कहत यह अलगे रहवैया है यू? हाँ, हम अलगे रहब, हम इनके साथ, सबके साथे नाय रहे चाहित बस। काहे नाय रहे चाहित, काव कारण बा? हम नाय रहे चाहित त नाय रहे चाहित, हम ज्यादा हम पवाना ना गाओ। चला ठीक बा, तू परिवार के साथे नाय रहे चाहती हा, तोहरे आदमियों से पूछ लिया थई। का हो भैया, तू का चाहत हा? परिवार के साथे रहबा कि मेहरारू लइके अलग रहबा? देखा प्रधान चाचा, रहवैया तो हम अपने परिवार के साथ ही है, मिलजुल के। लेकिन जब हमार मेहररुए न सबके सथवा रहे तो हम कैसे रहबे? अब तो हमें मेहररुए सथवा रहे के पड़े ना। इहो बात सही बा। देखा अम्मा, अब मियाँ बीबी राजी त काव करें काजी। मियाँ दुई परानी चाहत है कि अलगे रहबे, तब अलगे रहे दिया। अब करबे काव करबू? अरे मोरी माई हो, प्रधान जी गलत फैसला करत है। काव करी, जब ये दोनों जने एकमा रहे के राजी ना आया हैं, दोनों परानी अलगे रहवैया हैं, तो कवन मेर हम इनके सबका कह दी कि एकमा आइके रहा? जौन हमरे सब रुपया खर्चा किए है, वो कहाँ गए? अरे का भौजी, हरदम जेवर जेवर रटे है, पुरान पुरान जेवर रही, बेचिन दिहु देवरानी के ताई, तो कवन बहुत भारी एहसान कइ दिहु। अरे हमारी माई हो, ई दशा देखा बहिनी, कुल लुटाई के हमरे सब आज कौनो एहसाने नाई किहन। सही कहा बा बहिनी, आज काल केहू के आगे गटई काट देबू ना, तबो ना उ एहसान माने। दूसरे घर का केहू रहे मानी जाए, लेकिन अपने घर का तो एकदम न मानी है।